अरे यार, ई ट्रैक्टरवा तो हमरे यार जनात है। और यार, हम जौन आटे एका लउबो नहीं भाई, कौन लाए ससुर के नाती? अरे तो हमरे यार, लेकिन हमरे समझ नहीं आवत है यार, सुबेरे से ग्राहक आए नहीं रहेन है, ट्रैक्टर हम ले आए नहीं। साला लाए के ट्रैक्टर यार, चली देखी का, और कौनो भरतौ है। आवा भैया, देखी हो, आवा, चला आवा तू। का हो? ए, हेमू होता तो। हाँ भैया। ई बतावा। हाँ। कि ई का करता है? रेता भरता है। रेता भरता है? हाँ। अरे का ई रेता या तो का जौन आटे माटी कहबे आए का, लेकिन भरत काहे है? मालिक कहे ने। कौन मालिक कहे ने? आए न, बता गए ने, कहेन जौन आज भर ले भैया, आवत हम फोन करे रहे ना। हाँ। हाँ। फोन करे रहेन? हाँ। कै बजे करे रहेन? सुबह सबेरवा गए रहेन 7 बजे। सबेरवा 7 बजे करे रहेन? हाँ। का हो? अब कै टीना भर आया ई? होइ गया है जौना 15 से। 15 होइ गया? हाँ। अब का हो, तू मालिक के देखे, हाँ? फोन के रहन भैया जौना। हाँ। हाँ। ट्रैक्टरवा तो हम आया, रेतवा हम आया, रेतवा हम आया, हाँ। और हम बेचे नाही ना, हम ट्रैक्टरवा चलाए के केलाई से। अरे हम कहें जाल आ गया है, जा भर लिया। के कही से? मालिक हो नहीं। मालिक की ऐसी तैसी, मालिक हम ही, कौन आसार मालिक बन गवा बे? आय? काहे? मालिक हम ही, सारे ट्रैक्टर हमारे, ओपा हमारे नाम लिखा बा ट्रैक्टरे पा। और कहता है कि मालिक कहे रहे नहीं। रेता ई चोरी से भरता, हम थाने में एफआईआर कराउब तोरे नाम। मालिक के नाम कराउबे कि हमरे नाम कराउबे? तोहरे नाम कराउब, तोका भरत पकड़े है ना, ई बेलचवा से ना, बेलचवा से तोहका मार भाई कि तो काहे भर्या हमार तू रेता, बता दिया हमका। अब जा मालिक से मिला। मालिक की ऐसी तैसी, कहाँ सार मालिक निकल गयो बे? हैं? मालिक सरऊ हम ही हो, कहता मालिक कह रहे हैं, मालिक कह रहे हैं। सही सही बताए दे, नहीं हम थाने में एफआईआर करब। इनका नाम नोट करा, का नाम है तोहार? हमार नाम ब्रजेश है। ब्रजेश है? हाँ। तोहार नाम का है? संतोष। संतोष? हाँ। हमरे संतोष ना होए। हाँ। तू सोचत ह कि संतोष नाम बताए के संतोष होइ जाए। बतावा ले, हमारे रेता भैया भर लइ जात है ये सब। कैसी हम कही यार, हैं? इस तरह से नजोरी है तो है सबके टीना से भर लेहा 15 टीना हमारे रेता यार, तू अच्छी बात ना हो, बताई देत ही हम। अच्छा ही बताओ, पहले तो नहीं लइके रहा है? नहीं भाई, कहे ना, नहीं फोन करे ना। कौन सार फोन करे इसको? नहीं, मालिक हो। बतावा। मालिक की ऐसे ते सारे मालिक हम ही, कहता मालिक, मालिक, ट्रैक्टर में हमारा नाम लिखा है, हम ट्रैक्टर लेके नहीं आए, कहता मालिक है। कौन है मालिक सार, नाम बतावा ओके। कौन है तोका, कैसे के फोन करे रहा, ओकर नंबर बतावा साले का, आज हम बताई तोका। समझा, तू मनई त नहीं है, नहीं तो तोहका भाई हम इहे जान ले, मन कहता है कि जब मारी सारे, लेकिन अब बहुत सोचे के पड़ता है। तोरे बाप से हमारे बहुत पुरान मित्रता है, नहीं तो हम तोहका गांज देइत भाई, समझता? और गांज न देइत तो सारे गांजा पिया पिया के मारी, गांजा पिया थे? नहीं, गांजा नहीं। गांजा नहीं पी। का पिया थे? दारू पिया थे? हाँ। जा दारू लावा सारे पिया, ओकरे बाद फिर तोका पैसा हम घरे भूल जाही। हम जात ही दारू लाओ दू शीशी और तोहका सब पियाए के, ओकरे बाद जे तोहका कहे है ओकर नंबर बताया, उहू का मारब, तुहू का मारब, अब बच जाए तो हम अपने आप का मारब, जान लिहा। इतना हमरे गुस्सा लाग गया है। हम जात ही सारे ने देखा था चोरी से हमारे यार रेता भर लग जाता है भाई बा। देखा था ये अंधेर ट्रैक्टर हमारे, रेता हमारे, ससुर चोरी से भर लइ जाता है, कहता है मालिक का, मालिक का पता ही नहीं। जानता है भैया। तो आप सब डॉक्टर दिलवाले यूट्यूब चैनल सब्सक्राइब जरूर करें। मिला जाए अगली वीडियो में। नमस्कार।